कहाँ रहा? चला गए रहे हम बाथरूम करे ना। का ध्यान से देख के चौंकत है तू? ते मलाई खाए का है निकाल के? के हम हाथम ना लगाए, बताओ तो मलाई खाए के बाद। हाथ ना लगाए तो मुँह में का लगाए है ई? न हो जा बेचे आवा यार, हम घरे चला जाई। घरा का करबे, जाके अंडा देबे का? अंडा ना देबे, इतना तेज घाम है, आराम कइ ली तनी देर हम। आराम नहीं बतावा, साथे रह के काम धाम नहीं सीखे के, कम से कम लाइन पाइन तो लाग जा। हाँ, 2 महीने इहे लाइन पाइन से लाग, ओकरे बाद हम का करब? ओकरे बाद फिर कौनो काम धाम सिखाई देब तोहका यार। जाए ना, अपना मलाई बेच महल खड़ा कइ लेई हैं। अरे यार, तबो का भाई, धंधा ठीक है, बता बता है। 200 के माल भरा बा, 500-600 के बिचाई गया था, और का लेबे? पीछे पीछे लगा रही बस, उहे चला। अब बीचे बीचे में बजायो जाया करा। कहाँ बे? अरे अब ऐसे चला जाए ना। यार, ओकी चलत जा रे, कैदी वाला घर छूट गया, हम तो कहते हैं कैदी चला जाए, पूरा फाइनल कर चला जाए एकदम। हाँ, ऐसे कहा था जाना भंडारा के प्रसाद बांटे निकरा है तू। चला ऐसे न फिर। पगलान हा का एकदम ते? का बाटे? मारे काहे ते? तब भाई अपना काहे पीछे पीछे बजाए जा करा कि नहीं? ये जवन ले है बिनिया, एका काहे बजाए जा करा? तो सही से बतावा करा ना, एका बजावा करा। तो का करे कल है यार, नागिन निकाले बिना नाग? ना है। चला। आ जाओ, आपके गाँव में एक से बढ़ के एक मलाई, ठंडी मलाई, आ जाइए। ए, प्यास बुझाना हो, ठंडी मलाई खाना, हमारी गाड़ी के प्रचार, आ जाओ, एक बार मलाई खाओ। बीचवा में बोला करी तो पूं पूं जिन करा करा ज्यादा। बजउबे न करब अब हम। इतना मुँहे से चिल्लाते, ओकरे बाद हियाँ आए है, पों पों लइ ले है, तो दाबे जाता है तू। हाँ, तो पूरा गाँव तक बज गया जाता है। हाँ, बहुत घाम लाग गया। बजावा। अरे तो बंद कइ लिहा, जौन पू पू करता, मूड ना खराब करे। 10 वाली है भैया, 5 वाली है बस। तोसी हम रेट ना पूछत, रुकत बताइत। आवा यार भैया, जल्दी, देर होता है यार। आवा छारो दे, आवा। कै वाला चाही भैया बताओ, 10, 5 वाला है बस। तोहार दिमाग खराब है का? का भैया, काहे इतना गरमाता है यार? अरे रात में यार मच्छर काने के लगे भनभनाए, दिन में तू से पों पों करत रहबे, सोवे न देबे। अरे का करें, हम सब बिजनेस छोड़ दी का, कमा बतावत है? अरे तो ही खिड़की के लगा हमरे भुआ भुआ करावे के है? हम आज जहाँ मन के हुआँ बजाउब। दिमाग ना खराब करे, बताई देत ही। आए हाय। काहे का मतलब तो है, करे करे कहे का दिमाग? दिमाग हमार सही है, मलाई एकर लइके आपे खसक जा आगे। ले खोई ले, नहीं जा सोवा हमका तो बतावत है। मलइया कै रुपये के देहा? 10 वाली है, 5 वाली है मलाई। तोहका कवन चाही मलइया? 25 वाली। तोहका गुप्ता गोदाम चले होई तोहका। कबे? हाँ। तो चश्मा उतार के हाँ। मलाई के रेट बतावत है कुछ और। भैया, मलाइन के रेट बतावत ही हम। हाँ, तो इतना जरूरी ना है ना कि तोहे मलाई खा जइहे गोदाम पर। अरे, तो हुआँ 25 वाला मिले ना। तू यार हियाँ से खसक जा बस। और तू चली आए है लबलबाई के हियाँ मलाई खाए। भौजी, चोकोबार है। वो चोकोबारवा दे दिया। तू खा मलाई, 1 रुपया ना देब हम। जब मलाई खियाओ का औकात ना, तब का बियाह कैली ना फिर? अरे, तो हम बियाह करे ही मलाई खवावे बिना इनका? अरे भैया, बियाह में रसगुल्ला ना खियाउता जाए के? तू तो फालतू ना बोले बस। हमरे बतिया से कहे जर बुताता है भाई तू एकदम। बाबू भैया, तोका फ्री में खवा देते हैं, ठीक है? एक काम करा, खेमोक दे। पैसा दे। अरे मलइया देबे पहले यार। ना रे, पैसे तो हम देते ही। उनसे तो ना ले यार, तू बतावे बैठा। तो सकल सूरत देख के मलाई के पैसा लीन जात है, समझे? अब भौजी के सकल रसमलाई का रहा है। एक काम करा, आप मलाई ले जा, ना लेबो। जा। सकल देख के यहाँ बेचे मलाई। हाँ, जा, जा ना लेके जा। ले को ले ले, वो ठंडी मलाई है। दे दे यार। दे, 5 रुपया दे। लेकिन यार, इस तरह दोपहरिया में डिस्टर्ब ना करा करा। अच्छा दे, हमका ये तो नहीं कहेगा तो आप बात सुने क्या है? पैसा रखा। तू यार हियाँ से निकल जाबे तबे बजौबे का। अरे जात ही। हमहू के चोकोबार दे यार। अरे ले आए है, 5 रुपया में चोकोबार लेबू? आया। ए, ये ले ले चौंके वाली। चला। ए मलाई वाले, मलाई वाले रुका। मलाई दे दिया। आ का हो, हेमे केतना गेहुँवा लाया है ई? ऊ, केतना मटिया है गेहुँवा बलको। एक ही साथे बिकना ले रहा करा, चाल लेवा करा ना। चाल ना, मतलब यार। अबकी गेहुँवा गिर गया रहा हमारे ना, यही सा माटी हो गया है। एक मलाई मिले गए। इतने के मलाई मिले? और का? एक जने आ रहेन कल, दुइ ठे देहेन। आ, दुइ ठे नहीं, बतावा ता, एक मलाई मिल पाए बस एक है। दे। ले। का लखा था, उहे मिलिन पाए जा। ए मलाई वाले रुका। ले दे मलइया, उतनी दूरी से बोलावत चली आवत ही, लड़किया ले सुनतो ना, दुइनो जने भाग गवत है। अरे तो कमरो में बोलाए तो पेटिया उठाए ले, अंदरो तोका दे दी मलइया हम। अरे कमरो में ना, पिछुआए आवत ही बहुत दूर से तोका हम। हमका का पता ना, हम रुक जाए, पछुआए हमका तो। दे मलइया, अच्छा। देखा कितना मलाई के मिले हो। तो बहुत कम है यार, हरियर है, सही सुखान ना आया है। देख ले। सुखाए तो और कम होए। अरे सुखान बा, महुआ कलरवे वैसे बा हरियर हरियर। चला धरा। एक खिदे और का कैसे देबे? बड़वारे बर्तन में लावा करा ले। तनिक नीक वाली देहा। ले नीकिन वाली है, थोड़ के महुआ लेबू, लेबू नीक वाली मलाई। ले भैया, महुआ कितना महंगा है तोहका पता है? हम यहाँ रेट नाहीं कहत ही, बैठा ही खोले शेयर बाजार में कहत ही कितना महंग महुआ है। बेचबा तब तो जानबा रेट। चलिए है, चला यार, मेहररुआ जो भी आई थे। ए मलाई वाले, मलाई दे दे, ए मलाई वाले, ए मलाई वाले, भैया, मलाई दे दे तो। का लेके आए है हो, मलाई ले आए हैं, देखत है। हाँ यार, इतना कम लाया है। उतना भैया दीना जात है, सब दिन उतना लाए थे हम। देखे कठवा है एकदम। ले। है ना, ले। एक हम ना लेब, हम बता दे माई जाके अपने, हम ना। अरे तो यार, अउ का लेबे उतना भाई गेहूं में, ये पर मिलबे करे ले। एक कैठी? अउ का 50 लेबे तू? नहीं, एक ठी और दे, हम कहाँ ले, हम ना। अरे यार, एक ठी मिले, बता, बता। गेहूं चीख के लइहें मलाई, दुई ठी लइहें। जा, अब से बिहान से तोसी न लेब जा। जिन ले आ जा। कहा तू आया लूटे। टूट गए, दे यार, एक ये का। लूटे आया हा तू ही। दे का। बहुत नीका बा जौन तोका लूटब। जा बिला रे से। चला। मिठात बाटे। अच्छा जा। आवा। ए, मलाई वाले मलाई दे जा। का वाला लेके आया होई? महुआ। अरे यार, झिल्ली खाली लेके आया, भर के लेके आवे के चाही तोहका सबका। महुआ बहुत महंगा। इतने में बताओ, कै मलाई मिले भाई? चार ठे हमका चाहिए बस। चार ठे है, पाँच मिले तोका, उहे उजर की बर्फ मिले, इतने के बतावत हा, महुआ लेके आया है। दो ठे चोकोबार दे दे, एक ठे उजर की। चोकोबार इस मुँह लेके चोकोबार लइहे गावत ही। उहे मलाई दे हो। ले। जा, मौज करा। ए भाई, ये रुका, रुका। का बा? मलइया कै ठी देहा? अरे, जितना गेहूं लाए रहे, तू मलाई दीन है। इतने में तो चारों लड़के हमार पा जात रहे मलाई। अरे, तब तू 10-10 के देले, हमारे का करी, हम तू देले, मतलब मलाई अटवाई तोका हम? नहीं, और दे। ई कौन जबरदस्ती है? ना जबरदस्ती, हमार चार लड़के मलाई पा जात रहे की। दे भाई, उ का करबे, दे। ले पकड़ावा। इमने कहे मलाई के साथे सबावा करें। गदेला हुआ ले, ये खर के तो मलाई सब कटौते रही। ले। ले। चल। चल, ऐसे निकल ले, हम चला देखिए, ये मुनि मोड़ा ले ऐसे। हे मलाई वाले, रुक जाता। आवत, आवे दे। जे अब दूसरे गांव हिले जे यार, तब पीछे से आके बोलाई है, "मलाई या चाहिए हमका, मलाई।" आवा दौड़ के। चला, कहाँ की और आई गया। 10 वाला दी, 5 वाला? 10 वाला, 5 वाला नहीं, पहले बताओ, घड़ी पहने है? हाँ, घड़ी है तो। तो इस टाइम बता दे तो। भैया है कहो मलाई नहीं लेबे तू? 2.5। मलाई उलाई नहीं लेके, हमका थ्रेसर बोलाए ले यार, गेहूं माड़े के यार, अउबे ना भइन अभी। भैया नहीं उठाओ चप्पल ना, मलाई कह देब तोका हम। थ्रेसर बोलाया तो हमका पीछे से बोलावत है, दूसरे गांव हिलत ही। हाँ यार, थ्रेसर हमहिन मिला ही। ए, ड्राइवर लगे फोन करा तू। हाँ, जात रहा तू। अब वहीं आराम कीन जा गोवा। भपुआ बजाए दे करा यार, कम से कम जे सोवत जागत रहा, आई जाए मलइया ले बिना। ले आओ का देखे बिना। भैया, मलाई दे जा। हटा तू। हट जा, नहीं मार भाई। हट जा, बतावत है तोका। हाँ भौजी, कै वाली मलाई लेबू? 20, 25, 50, 60, कौन वाली बतावा? भौजी, एकरे हाथे लिहू जिनी, नहाए ना, आज हम दे दे मलाई। मूड ना खराब को भौजी, ये का कहती, एकरे हाथे में खजुली भा, कै वाली चाहिए बतावा? हट जा, हाथ जिन लगाया। अब आहे मारब यहीं जान ला, अब मूड खराब जिन के हवा, औकात सब बात यही है तू। तू होश में हो जाए, मलाई हम देब साइकिल। हट जा ना। साइकिल दिन भर हम चलाए। अरे भौजी, मलाई हम देब कह दिन भाई। का बात है? ए! होश में रहा, साइकिल हम चलाए यही दिन साइकिल चला, मलाई के भराया है? तू ही भराया है। हाँ, तो मलाई भराया है, हम दे मलाई ना। हम देत ही। अरे तो छोड़ दे, हाँ। नहीं, का करबे? तू का करबे, हाँ? का करबे, हाँ? भाई, काबू। होश में रहा अब। चलिए यार, जी मलाई। मेहरारू देखे लगा था तो अब जब ज्यादा हुआ था तू। हाँ, तू ना देखा था, नहीं? पहले हम उठे खड़ा भए हियां से। दे दे, तोरे साथे हम बेचबे न करब। हाँ, बताओ तो हाँ। दे आप है, कल से जाबे अकेल। साथे रहा, जवन भी चाहे पैसा बांटा जाए। 5 वाली है ये होगी, ये 50 वाली है। लो, पैसा? पैसा आया तो लाई ले फिर भैया। तोहरन के हम कटे काव लखत है? अरे फिर कब हम आऊ? कौनो जरूरी है ये गाँव हम आई, बताओ दिया तू? आवत तो रहत है। अरे आवत कब रहा, ऐसे थोड़ी मतलब है पैसा। पैसे दे। पैसा ना है ना। चला ठीक है, काम करा, अपन मोबाइल नंबर दे दे, ओकरे बाद पेटीएम कर दू, ठीक है, हमरे लगे। मोबाइल नहीं चलाई था हम। तो का चलावत हूँ? का हो? तो चली गए, पैसे भी नहीं दे यार। हाँ, तो और बांट दे भौजी के देख के। का लखा था, चला। पता रहा कि एकर मेहरारू है, बड़ी होशियारी है यार ई। चला, हियाँ से निकला जाए। ले चला साइकिल। बर्फिया देखा गल गई, पानी निकाल दे। रुका रहा तनी, हम आपन पानी निकाल के बताई। कहाँ गई लल्लू? का बा? कहाँ रहा? चला गए रहे हम बाथरूम करे ना। का ध्यान से देख के चौंकत है तू? ते मलाई खाए का है निकाल के? के हम हाथ में ना लगाए, बताओ तो मलाई खाए के बाद। हाथ ना लगाए तो मुँह में का लगाए है ई? भूख लाग रहा, का करी? भूख लाग रहा, लगे तो सब खा डलते हैं। अब भाई मांगी तो देते ना, हम कहेगा हम खाए लिए खी। खाए लिए खी। चला लइके। बेच भाई मलाई हम ऐसे पहले खाइन ले गया।